ओह, बहुत तेज जोरानी है। ओह, सुबेरे पहर बतावा, बिना रगड़े ससुरी तमाकू झाड़े नहीं उतरत। अरे 80 चुटकी 90 तार, रगड़ के बीरा मुँह में डाल। हाँ भैया, अरे 80 चुटकी 90 तार, रगड़ के बीरा मुँह में डाल। एक बीरा यारो मिले? हाँ भैया, ल्या। अरे बाबू, तू? ई का भाई? का भाई होता है? का वहाँ रगड़ा जाता है भाई? परे 20 लात हो बेटवा। तमाकू रगड़त रहे। ई तमाकू आ रगड़ी जाती है, तोरे झाड़े होती है। बिना तमाकू तोरे झाड़े नहीं होत। बिना तमाकू ये कब से शुरू किया है का? बतावत ही बाबू। कब से शुरू भई? अरे, होइ गया 10 साल लगभग, जब 10वीं में पढ़त रहे तो उहे शुरू करे ही। 10 साल से तो ऐसे चोरी चोरी खाई जात रही है। 10 साल से तू सीखे है। यह एक चीज बाकी रहन, बाकी सब कइ डाया। का कीन जाए बतावा? 10वां, 10 दाईं फेल भया, और पढ़त हा 10वीं मा, खात हा तमाकू, एक पैसा के तोहरे पास काम नहीं ना। जौन तू करता ओका हमहू पता है। हम का करता ही रे? तोका जो चटकीला भौजी के लइके गए रहा साइकिल बैठाए के, सब देखे ही। का देखे? हाँ, चटकीला भौजी के लइके रहे तो उनके लइके रहे बैंक में आधार कार्ड अपडेट करावे। जौन अपडेट करता है पता है, लागत है दूसर भैया अपडेट। का पता है, हाँ? का पता है तोका? बोला, उल्टा सीधा तोरे समझ में आवता है। दूसर ये करबे, ये तोरे समझ में आवता है। दूसर बेटवा अपडेट करता है का? दूसर बेटवा अपडेट करता ही, हाँ? बेटवा अपडेट करता ही। तो हमका देखत है? अच्छा, ये बताओ। हाँ बाबू। हम जौन छनिया मा बंदुकिया चिलमिया खोसे रहे, उ का होई गे? बंदुकिया तो नाहीं बता सके, चिलमिया लइ जाके रवि के दे दे। अरे, हुआँ रवि के लइ जाके दे दे, हाँ। यह तू करत ये है, मतलब पीठ पीछे तू एका एक ना एक काम बनाए हा। हाँ, ओका धरे रहे हम कौनो काम के बरे, तो ओका जौन है तू लइ जाके रवि के दे, हाँ। अच्छा, सब बात बाबू छोड़ा। चले का है तहसील। का करे का है तहसील में? बस वो एक चीज बाकी है। तू साइकिल चलत हमका बहुत बेकार लागत है यार। हम साइकिल चलत ही तो का करैया? हाँ। हम लेबे थार। थार लेबे ससुर, थार तो मिले बर्तने की दुकान पे, कहाँ हुआँ जौन आटे जाए, कहाँ हुआँ हम तहसीलिया में कहाँ मिले? तहसीलिया में ना मिले। जौन 2 बिगहवा खेतवा है तोहरे नाव, तो? ओका चल के दस्तखत कर देते थोड़ के। काहे के दस्तखत कर दियो का हम? तब उहे एक धरे, उहे जौन है एक धरोहर है, जौन 2 बिस्सा मा जौन पैदा होई का, वहू का जौन आटे ऐंठत रहबे। ऐंठबे ना, बड़वार आदमी बन जा। बहुत बड़वार आदमी बना है, देखत है इतना बड़वार आदमी बना है। हमका थार लेका है। अरे तो थार लेका है तो बर्तन के दुकाने पर मिले बेटवा। अरे उ वाली थार नाहीं, चार चक्का। चार चक्का लेती हैं, बाप बेचे बुढ़िया के बार, बेटवा ले थार। वाह भाई वाह, एक नंबर, वाह भाई बाबू, क्या बात। थार। बाबू, अमीर बने के ना है, तू का नाही। अमीर बने का है तो का है बतावा, कै लाख धरे है? जौन ता जमीनिया हउ के तक कौन काम किया है? बस वही जमीनिया दिखात है। और का? हाँ? खाबे का माटी? माटी ना खाबे, अन्न खाबे। अन्न खाबे तो जब पैदा न होए तो कौन अन्न खाबू, पैदा न होए तो का खाबू? कहाँ से खाबे? का है बताओ? अरे यार, जौन चटकीला भौजी घुमावत ना रहा बाबू, वहीं किहाँ चला जाओ, दूसर महतारी में दबाए खा, वहीं रहा। चटकीला भौजी किहाँ ये कमाई खाए आई है, ये कमाई खाए आई, भाग तारे। बाबू, अच्छा, हम रगड़ लेते ही धरे थे, बहुत तेज जोरान है। भाग। जा बोतल, भाग। मारे यहाँ नाश कर दे, यहाँ एक एक औलाद जहाँ होइ जाइए, सब एकदम जौन है बेकार होइ जाए। आह, बहुत तेज जोरान रही बबुओ, बड़ा। No, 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 no. हम फोनो के दे झाड़े उतरे पहाड़ हा यार। हेलो। हेलो सर, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। हेलो सर, नमस्कार। हाँ, हेलो, नमस्कार। क्या हाल है सर? हाँ, बढ़िया है, बढ़िया। के बोलता है? मुंबई से हम बात कर रहे हैं, करोड़पति से। कौन पति? करोड़पति। हाँ, बोला। क्या हाल है? हाल ठीक है, अपन बतावा। ई कहत रहीन है। हाँ। मैं ये बोल रहा था। हाँ, हाँ। हेलो। हाँ, आवाज जाती है। हेलो। आवाज ये आपकी कट रही है सर। हाँ, हेलो। सर, ये बोल रहा था मैं। हाँ। आपका करोड़पति में नाम आया है। हाँ, इनाम आवा, घरे दे देना। अरे यार, करोड़पति में नाम आया है बोल रहे हैं। हाँ, वही कहा थे भैया, इनाम आवा, घरे पहुँचा दे, हम झाड़े करत ही। अरे यार, आप पागल ओगल हैं क्या थोड़ा? हाँ, बतावा, का कहा था? करोड़पति में आपका नाम आया है, क्या आप खेलना चाहेंगे? अरे यार भैया, हम बताओ तो ही, पति तो हइये है अपने मेहरारू के। अरे यार, हम वो पति वाली बात नहीं कर रहे हैं। अच्छा। हम करोड़पति से बात कर रहे हैं, आपका नाम आया है इसमें फाइल में, तो क्या आप खेलना चाहेंगे इसे? खेलत तो हम रोज ही यार। क्या खेल रहे हैं? अरे गेंद बैट खेली थे, हॉकी खेली थे, चिब्बी खेली थे, रोज तो खेली थे। अरे हम वो खेल की बात नहीं कर रहे हैं यार, कबड्डी सबड्डी की। का हो? हम आपका मतलब नाम आया है करोड़पति में, आप मतलब ये खेलना चाहेंगे? हाँ, काहे ना खेलब? तो आपको उसके लिए मुंबई आना पड़ेगा। मुंबई? हाँ। मुंबई का पैदल अउबे? ट्रेन से आइए ना। पैसा नहीं ना। पैसे का व्यवस्था कीजिए फिर आप। पैसा भेज दे, हम करोड़पति जीता तो लाई लेहा। ऐसा नहीं होता सर। चला ठीक है, फिर चलते ही घरे, बाबू जुगाड़ के आवत ही आए। ठीक है, इसी नंबर पे मैसेज कीजिएगा, कॉल नहीं लगेगा इस पे। ठीक है, ठीक है, पहुँचत ही घरे, फोन करत ही। फोन नहीं यार, एसएमएस कीजिएगा। चला ठीक है, मेहररुआ से कह दे, लिख दे, ठीक है? ठीक है सर। ठीक है। चली यार, करोड़पति में लक लाग गा, चली बताई घरे मा। चली यार जल्दी से यार, नहीं लेट होता है। डब्बा धई दे। चली बुलाई, कहाँ गए? अरे पप्पू की मम्मिया, बाहर निकल। का है, सवेरे सवेरे चिल्लाता? करोड़पति ना आया, चली जा घरे अंदर से जल्दी थार ओर लाइके आवा, जो ना घुमाए जा धार। दहिजरू के नाती, धार नाही भाई, तो सब उतारब हम। जाबू कि नहीं लखत यहाँ तू? ई नाही जाई, कोर पानी कैली। करोड़पति ना आया, जब लौट के आओ तो सब करब, ऐसे नौकर चाकर लाग रही हैं। तू सब कैले बा। जा तू जल्दी जा अंदर। बोले के सहूर ना जाता हुआ, करोड़पति बने तू। बोले के सहूर रहा, तोके फोन के पूछब ना, बतउबू ना का? हम का बतउबे? अरे निरहुआ वाली पिक्चरिया ना देखे यहाँ का तू? तू निरहू ना बन जावा, ठीक है? जोन करता है ये कोर पानी करे जाए के। तू जा पहले अंदर। बाबू जानता है, फोन आवा रहा करोड़पति बम्बई से। बम्बई से फोन आवा है, चली यहाँ बम्बई में फोन लगावत यहाँ है। तो का नहीं जाता है। का बा रे? बाबू, बम्बई फोन आवा रहा करोड़पति बरे। बम्बई से फोन आवा है, आई यहाँ बम्बई से, चली यहाँ फोन आवा है, खाद छीट के आवत है, एक नहीं देख सकत यहाँ है। बम्बई से फोन आवा है, घरे में भूंजी भांग नहीं, अम्मा चली भुजावे। हटाई तो खरीद, जोन सोवत है ना, सोफा लगवा दे, सोफा। सोफा नहीं देखत है, सब लगवा दे हाथ। एक पैसा का काम न धाम, चली यहाँ बम्बई घूमे। हम जाते हैं, ठीक है ना? जा, भाड़ में जा। जो तो जा, बैग पैक कर, हम हाथ गोड़ धोए के आवत है, जा। करोड़पति ना सब बनवा जा तू। जल्दी चिल्ला। चूड़ी हमका पहना ना पाओ, जा, 10 दिन से खाते तो उसी। पता नहीं कहाँ जात है, समझावत है, समझ ना आवत है। बैग वैग पैक कर दे ही। अब ये गर्मी में खाना वाना बना के दे इनका, कुछ ना दे, ले जाए ये जो ना है। रात या होई बैगवा पैक? हाँ, बैगवा पैक कर दे हम तो है। हाँ, तो हमहू देखा एकदम राजा बाबू का लागत है। हाँ, देखा तो सुअर इसमें बना के आया है। बोला ना, बदनाम हो तो। हाँ, ले जा। सुअर इसमें बनाया, ले, पकड़ा। बहुत बरबरात। का करी? फोन करत रहा तू। कब आए लौट के? अब अउबे जीत जाब तो। ना जीते लौट के ना आया फिर। हाँ, वहीं चला जा, बाबू वहाँ से मरी हैं। ठीक है। हाँ, चल सही। हाँ, गले मिली चली। हमको छोड़ के ले जाबा तू। रोवा ना, बाबू संभाल रही हैं। बाबू का संभालिए? सब संभालिए बाबू, हाँ, दिक्कत ना लू, हम आ जाबे। हमार जवनिया के संभाले? जवनिया बाबू संभाल दी। ना जाऊंगा छोड़ के। अउबे लौट के अउबे। ना जाऊंगा छोड़ के। अरे यार, ये सौगड़ में अरे महाराजा छोड़ के चला जाता हूँ। चुप रहो, कहा तही पगली। आवत ही लौट के अउबे। जा जल्दी आया। ता तोरे बिना हमारा मन ना लागे। चला, तुका चमका देते, ले जा बाजार घुमा ले आराम से, धन्नो। बस, ये बाजारे घूमे। जीव बीमारी आई है। अब न तो का कोनो धक्का मारे धाम है। तू पूरा पूरा जीव बीमारी में बाटू, जब देखा तब कचार, कचार, कचार करे रहबू तू। कौनो काम धाम आया तू का? हर समय। तो हम करी का? एक तू आ, एक ऊ आ, सगरवा के देखत है, ज्यादा करोड़पति बने बम्बई जाता है। दिन भर वो मेहरारू मुँह देखा है, उनके पास कुछ है नहीं अब। और तू का करता? तू दिन भर मुँह देखत बैठे रहती घरों में। वो तो देखात बाटे हम। न कमाग न धोए, जे साइकिल चमका ले, ले पोछा, ले घूमे खूब। तो का करी, तू का ले घूमी? और का करबे, खुद ले जा, हमका मेठी घुमा लाई। कैसे ले जाए बाप तक कि तू का देबा, हमका देबा साइकिल, और तू बताओ जे कब उधन ढेर के गाड़ी ना दे पैसे। तो तू का करता, कमाग ना ले सकते? अरे गड़िया देवत तबे तुका मेठी ले चली घुमाई। हमार बाप एक साइकिल दे दे, तू का दे हमका, बतावा। यार, है जितनी मेहरारू होई, सब सुअर होती, साथ साथ में बहिनिया के बर्बाद कर दे बाटे हरामजादी। बहिनिया के लिए कुछ नहीं बोले, ना बोले, तू बोले, तू का उठा ले? तू बताओ क्या? का दे लतिया दे बहिन? हट जा, दिमाग जिन चट, हट जा, निकल जा। हम चली जाब नैहरे अपने, ठीक है? जा, चली जा, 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 दिमाग हर समय चाटे रहा तू, बताओ, हम तो सोचते ही भाग जा। हाँ, भाग। जब देखा तब, जैसे तू बाटू, वैसे तोहार महतारी, वैसे तोहार बहिनी है। हर समय नरक करे रहबू तू, कि कौनो काम कर ली है। कई दिन बहिनी खिलाफ कुछ ना बोले ना, लतियो बोले तो घबराए के। वैसे हइये बाटू सब जनी। दिन भर साइकिल चमकावा और घूमा। हम तो घूमता है, तू घूमबू? ले जा, एको दिन घुमाओ के दो। हम ले नहीं जाब, हमारी पारा जिन गरम करबा, हट जा, चली जाइए। हाँ, हमारा गरम होता, मैं याद तो का कहते हैं। चल जाओ। अब जैसे रुक लाते तो बता लौट के। है, ई मेहरारू छुतेर मिल गया, परेशान कर देबा। बताओ ला, चली जो बताओ थी, लगा था सही बताओ, अगर साला चला जाए, कमा ले, बना ले अपनी जिंदगी, चल देखी।